भर जाएगी। हड़ा उड़वाई है, जेब में पैसा नाहीं है। ए काका, ए काका, आओ, हड़ा उड़वाई खेला जाए। आइत है हो ससुराऊ, तू मामा दास हमार खेतवा खरिहनवा जलाए दिया हो का? नाही काका, जलाइबे ना। और का कुलिहू हमार खेतवा वा सत्यानाश कर दियो, धान वान वा सब हमार वा देखो, सब गांजे रहन, सब बार डारेउ। नाही काका, हम ना जलाना था, नदी आवर है, हड़ा हड़वाई खेलत रहे, जला डारी स्कूल। हाय रे दादा, हमार कुल खेतवा जराए डारे हो। हाय रे दादा, इनके सबके हड़ा हड़वाई खेल होइगा, हमार खेतवा सब देखो मैदान बनाए दिहिन। वह देखो, हाय रे दादा, अब का होई? काका के नदिया सब आए रहा, जलाए डारे ना, हम आएन तो हाली हाली बुझाए डारे। भाई हो, अपने नतिया का बुलाओ तई, तई पूछी तो ओसे कि के जलावा है। अरे पिंटुआ, हियाँ आऊ। का भाई दादा? अरे इनके खेतवा काहे जलाए डारियो? इनके खेतवा में इन खेले के बना रहा। अरे कहूँ और चले जाते बाहर स्कूले उसके को तरफ। इनके खेतवा में इन खेलो, पूरा टायर वायर बस देखो, धान वान इनके पूरा जराए दिहो। ए दादा, जाई हम इनके खेतवा जलाए दी? नहीं लड़का, अब ये जलाए दिन इन्हें मेर न हो जाओ और कौनो फायदा न होई इनके खेत जलाए। अब जौन होइगा तौन होइगा, चलो छोड़ो होई। जाए त हमार अम्मा बलिया बनाई नी और खाए पे, और तू सब ये खेते के बारे में झगड़ा करे रहो। हमहू जाए थे नमकीन के साथे। चलो भैया, जब सब कोई अपने अपने घरे चले गए हैं जलाए के, अब चलिए हमहू सोई आराम से, और जौन जर गा तौन तो जरिन गवा। अब यही हड़ा हड़वाई के बहाने में सब जरिउ गवा। चलो कौनो बात नहीं, लड़के यहाँ खेलिन होई, अब कैसे जाई जे घर में झगड़ा कैली। भाई का कीने जाए, अब चले वहाँ फौजदारी कैलिन जाई। चलो हमहू चलित है अपने घरे और तू जाओ अपने घरे, अब सुबेरे देखा जाई।